खेते में काम करत करत हालत हमार खराब होइ गए। चली घर मा देखी। अलसही पतोह हट्ठा हमार मटकी भैंसिया हथिया नंदन। अहै का किहिस का नाय किहिस। हालत खराब कइके धइ देहे बा। एतना दिमाग खराब होत है कि परसन ताप में मरी जाए रही है। दुइ दुइ ठो हमार पतोह चली गई नैहरे। उन्हन अबे नई नौसर यहाँ। ये बूढ़ा उनके परसन ताप में हद किहे यहाँ। ए नहीं तो कहे जा, बरखा बूनी के दिन है, तुही तूर ले आवा सब्जिया। कही नाही, जा ले आऊ तब संझा का बने। यह जून भर के भिंडी धरी है, करैला धरा है, वह बन जाए कुछ। जा ले आवा। एक बात बतावा, बुढ़ापे के शरीर या, अब्बे हम सड़की पर चली आ फिसल के गिर परी, हाथ गोड़ा टूट जाए, हड्डी और न जुड़े, लेकिन के कहे, अपना मोटका बैठी रहिए माई बनी। बस अब हर जगह जाए के कहि दा, हाट बाजार चली जइहें, नैहरे चली जइहें, और सारे काम के ताय निकरत बैठत हैं। केवल केथक ताय निकरती बैठती, सब्जी साग लावे खातिर, खेते बारी जाए खातिर। बहुत पर्दा नसीन बनत ही, पर्दा के बूबू वहीं है। नहीं तो आज अगर खा पानी न बनाए रही, तिनके भद्दरा उतार के धई देब। अतनी जर भूख लागी है। अपने जमाने में हम 7 बजे खाए पी लियत रहन, है नहीं तो 7 बजे खाए के बढ़िया ठिलात के चली दियत रहन है। अब इनका लागत है कि हम ऐसे न परी रहन हमेशा। बासी ढाके रही, ना बनाए पाई उठी, बस दतुइन कई के मसक दियाई। मसके के बाद में हम तब कामे में लागत रहन। हमार बूढ़ा जब तक गोरू बछरू देखत रहन, तब तक हम एक लोटा दूध निकाल के पी लियाई बढ़िया सढ़ियार। ताकत के कौनो कमी ना रही। खाए से पहिले न कटोरिया घिउ ले जाए के धई लेहे रही अपने भीतर में। बढ़िया रोटी में चुपार के खाई, बढ़िया दाली में डार के, सब्जी में डार के खाई, दूध दही कुल खाए रहन। अब आज पतोहन का राज है, जवन दई दी तवन खाए लेन। अब मांगा त कहिए कि बुढ़िया के पेटे नाई भरत, बुढ़िया के हेन चाही, बुढ़िया के तेन चाही, तमाम तरह के बात ये पतोह बनावत ही। हम बड़ा परेशान होइ गए, लेकिन कौनो बात नाई ना, चलत ही देखी थी न कब। आज अगर हमें खाब ना मिला, 9 बजत है, तब ये जनिहैं या इनके जीव जाने, जतनी बेइज्जती करब। जब हमार और पतोह रहत ही, तो ये बहुत अंग्रेजी पढ़त ही उन्हन का कि टेम से नाई कर तू, टेम से। आज इनका हम टेम से निकारी देबे। ए, नहीं तो। पतोहिया मिली हमें अलसही, हम काव करी, पतोहिया मिली मोहे अलसही, मैं काव करूं। काम के टाइम काम न करे, घूमी घूमी के हमर जीव जारे। पतोहिया मिली अलसही, मैं का करूं, मैं का करूं। जब मैं मांगूं लोटा भर पानी, कहे सासू हम काल से पियासी। अपनई पेट उभारे हम का करूं, पतोहिया मिली मोय अलसही, मैं का करूं। जियरा म हमरे अगिया लगावे, पूरा बदन ऊ मोर सुलगावे। ना कुछ हम कही पाई, मैं का करूं, पतोहिया मिली मोहे अलसही, मैं का करूं। कहे का होत है ना कि क्योंकि वैसे परिवार में मिल जात है, रही नाई। जब से के देवरनिया जेठनिया, देवरनिये आई गई दोनों, तब से ही भई गए। आज हम आपका बताई, कईयो शब्द हम गलत बोल गए ही हमा, लेकिन एके कारण ही नाई हम नाई बोल पावत है, हम भूख के मारा नाई बोल पावत है, बहुत भुखानी है। चली देखी का बनावत है। दाल, चाउर, रोटी, सब्जी बनाए हुए, तब तब बढ़िया सरल बरल कइके खाए लेबे लबर लबर। अब जब झूर झूर रोटी सब्जी बनाए हुए, हमरे नट्टी सुतरे ना अघाबो नाई करित हम जब तक दाल वाल ना खाइत। है नहीं तो चली देखी महारानी हमार का छुलाछन बनाए धरे यहाँ। एक जमाना हमार सबके रहा, सास का बलाए बलाए गोड़े गिर गिर बैठाए के, पानी छिरिक के, सैंत पोत के, लोटा धई के तब अम्मा खाई लेव, अम्मा खाई लेव। आजकल है भुखानिया बूढ़ा भुखान रहबे नाई बनाए, यही चलत है। चली देखी। ई मर्द हमार न जानी कहाँ चला गा। गा रहा काका के साइकिल मांगे, जात यही बहिनी लोगे राखी बांधे। कब से हम तैयारी होत, यही सबेर होत ऐसे। हैं, खाबो पानी नाई बनाए। अरे बूढ़ा आपन सब्जी रोटी बनाए खाई लेइहैं। इनका लेहन जात है, हुआँ हमार भौजी खाब बनाए बाटे, खाई लेइहैं, हमहू खाई लेबई। आधा घंटा कुल रहता है हमरे नैहरे के। लेकिन यह आदमी से इतना परेशान, इतनी कचाई गई ही कि पूछा ना। हैं? काहे का? अपने स्कूटर, अपने गाड़ी सब बाय, लेकिन ओका हरदम बनवावे देहे रहे। जब हम्मे नैहरे जाए करे, तब उ बनाइन गए रहे। और त और, साइकिल तक पंचर है। एका मरी काटे काल्हिन बताए रहे, हम चलबे काल, जा बनवाए आवा। कहता नाही, सबेरे नहियाए दे, संझा का पानी बरसे लाग। तो का हुए? हैं? अब्बे बूढ़ा देखिए, तो अड़ंगा डार दिहे। सोचे रहे खेते आवे से पहिले उनसे निकल ले आई घर से। तैयार खड़ी रहबे, जब साइकिल बैठी, तब जनिहे, तब कुछ न कह पइहे। नाई अड़ंगा डार दिहे बूढ़ा हमार। बड़े गुण के बाटी, लेकिन यह आदमी का जब तक वह आए के हमसे झगड़ा ना मचाए दे, तब तक ई साइकिल लेके ना आए। जब ये रहिए तो तरा ज्यादा ना तपिहैं, बेटउआ का आगे धीरा रहत ही, लेकिन पतोहिया से नाई धीरा रहती। के समझावे एका? ए, नहीं तो का जनी कहाँ धसी जा। सबेरे से मेकअप किहन, बढ़िया बिंदी लगाएन, बिंदिया विंदिया कुल लगाएन, लिपस्टिक फिपस्टिक, फेशियल कराए के साथ सैके आई रहेन बहिन हम काल्हिन परउआ। अब बूढ़ा जान लेत हमार मूड़ एक बार भी नहीं डारे हैं कि 700 रुपया फ्री फंड का, तो अपने मर्दे क कमाई, कौनो बूढ़ा क कमाई ना आटे, समझे नहीं? लेकिन सब लागत है बेकार कराए दे। सबेरे से मेकअप जौन सीखे रहन यूट्यूब पर, वह से मेकअप किहन, तब देखा नीक लागत यही कि नाहीं हम, हैं? बतावत जाए कमेंट में। अच्छा, देखी अपने मर्दवा का आवाज मार के देखी, कहाँ रहि गा? काका से झले लाग होइए, बहुत बतलात है, बहुत बतलात है काका से, अतना तो अपने मेहरारू से नाहीं बतलात है। अबहीं तोहरे सबसे कहत रहे ना भैया बहिनी लोग कि हमरे हथिया कुछ न किहे हुए, पता ना कहाँ सजी धजी जाती है। बेरामी होत त तरह सज के जात ना, रोवंधी बन के जात है। कवन ऐसी बात होई गई जौन जाती है? एकरे नैहरे फोन आइ गया रहा, या के महतारी तारी बेरामी, महतारी बीमारी हो त रोवत का जात है। एका महतारिया से तो प्यार है ये बाटे ना, ससुइया से नाई ना। अब का पूछी, चली जल्दी से, कहाँ जाती है हथिया? भैया ना देखात है आगे पीछे, अकेले कहाँ जाती है? बाजार वाजार तो ना जाती। अब गए रही हुआँ, जौन मेकअप घरा हुआ था, का कहा जात है, पार्लर सालर, वही पार्लरवा में सज के आए हैं परउँ। अब पता ना आज काहे का। अरे हे मोटकी, मटकी, कहाँ जात है पतोहिया? होई गे ना वह बात, जवन तोहरे सबसे कहत रहन, जवने चीज के डरे रहा, आई गई। अब बेटउनु नाइन, अब देखा ये कतरा अड़ंगा डारत ही। तुहे ना जनात है अम्मा कि नैहरे जात यही, और कहाँ जाबे? जैसे हम रोज सैर पर जाती होई, यस पूछत ही, या ऑफिस जात होई, ऑफिस जाए लायक छोड़बे न भऊ, पढ़ाई लिखाई कुल गुह गोबर कराए दू, अब तू नैहर बचा है, कहाँ वहू न जाई। अरे नैहरे जाए के कौनो कारण भी होता ना, काहे के जाती है? हम नाई जानत ही काहे के जाती है। उछिंद होए जात ही नैहरे। कारण हुआ था, सावन महीना चलत है, गुड़ई बीत गए, गुड़िया पर आइ गए हम। अब राखी आवे थी तो रखियो पर ना जाई, हैं? का चाहत हूँ? कुल नैहर सासुर छोड़ दी तोहरे जाती? आए तो अब रखिए 3-4 रोज है मोटका। हाँ, तो 3-4 रोज पहिले जाते हमार सखी सहेलर आवत हैं, उनसे मिलबे, उनके साथे घूमबे, कजरी गइबे, झलुआ झुलबे, राखी बांध के चली अइबे संझा का। हमार माई कही सी, जब पहिले से आइ जाबू, तो चलबे खूब नीक के साड़ी वाड़ी खरीदवाई देब तुहका, और जब पहिले ना अइबू, तो ना खरीदवाइबे। तब जुरते अइबू, तो पैसा रुपया पइबू, और जब यस अइबू, तो एक ठो दू ठो साड़ी वाड़ी पाइ जाबू, सूट ऊट। अरे तो घरव का सोचत है तै कौचे कि घर के देखे तोर 3-4 रोज, तो पहिले सजी जाती है। घरा का हम का सोची, वही दू जनी जात रही, तक्को बार ना कहू कि घरा के देखे। तू का हम नौकरानी लागी थे कि केहू रहे न रहे, हम घर में रहबे, दरबानी यही, हम घर का रखवार यही। कुल टहल हमरे मत्थे कराए दियो। 15-15 दिन पहिले से गए हैं, गुड़िया से गए हैं, राखी पहिए दूनो जनी, तब तोहरे एक्कौ दाना घर के ममता जागी। हम्मे निकरे के होत तबे तोहे गोड़बंधन करे के रहत है। अरे वह दुइ जनी अबे नई नौसरी हाँ, तोहार बुढ़ाई गन, नैहर तो बूढ़ गया, बूढ़ी घोड़ी लाल लगाम, हैं, वह हाल किहे हा तू, काहे जाती हा? अब काहे ना जाई? हमार राखी ना, हमार त्योहार ना है, जाब तो हइये। अरे हम जाए खातिर नाई रोकत ही, तै जा, राखी बांधे खातिर ना रोकत ही, हर सलिए जात है। रखिया वाले दिना चली जाए या संझवा के चली जाए, रखिया के एक दिन पहिले, 4 दिन पहिले जाए का मतलब बनत है भाई? जवन मतलब उनके सबके 15 दिन पहिले गए से बनत है, वह हमरो 4 दिन में, हमरो जीवाए हमहू आन करा जाए। साल भर में एक बार भाई बहिन के ई प्यार के त्योहार आवत है, अब वहू में ये बूढ़ा टूढ़ा अड़ंगा बनी जाती हैं, हैं नहीं तो अपना तो बुढ़ापे तक का भाई का बोलाए लइहे ना, अपना चली जइहे बसे में लटक के। आ हम्मे अबहीं तक ना जा, हम इनके लेखा बूढ़ी होइ गई, हमहू अबहीं नई नौसरी है, ज्यादा दिन ना है हमरे बियाहवा का, हैं नहीं तो चली यहाँ। अबहीं हम सबसे जवान ही सुंदर यही, अबहीं वह सब काल काल के आई बूढ़ी देखाए लागी, हम बढ़िया अबहीं सजु देखाई थी। हाँ, हाँ, उ तो देखाबे करबू, खैंची भर मांस है ना तोहरे, खाए खाए भैंस भया है। चल के हमका खाब परसी दे, तब जहाँ जाए खोए जाऊ। और 4 दिन हम गाय गोरू ना देख पाउब, खाए गाय गोरू और चाहे ना खाए, हम चौवा चांगड़ कुल हाँकी देब डंडा ले ले, समझियो, खूंटा पर से अपने भतार का सौंप के जाऊ, चाहे अपना करियो, हमरे मान का ना आई ना तोहारी घर गिरस्ती, गाय भैंस और रोटी पानी। एक बात बताए देई बूढ़ा, हम तुहें अच्छे से एका जान लिया कि खाब तो हम आज बनाए नाई, जा भिंडी के धरी है, काट के छौंक लिया और चार ठो रोटी बना ला पिसान सान के, और खाए ला। और रही बात गोरू बछरू के, तो वह गोरू बछरू का केल हम ही फायदा ना उठावत है, खाद हुआ है खेते में तोहरे पारत है, जौन खेते में से अनाज आवत कुली घर खात है ओका। आ कंडी उपरी हुआ था, कुली घर खाना बनत तो बस खात है, और दूध पानी सब केहू पियत है, हम ही अकेल नाहीं पियत। हाँ, हमार जिम्मेदारी रहत रही, तो वह लौट के अइहें, तो वह आपन करिहें। और तोरे पूते के मन कहे, तोहार गोरू बछरू देखिहें, और तुमका बनइहें खवइहें, या तू उनका बनई खवाऊ, हम ओमा नाई बाझी अही। हम जाइत है तो जाइत है। हमारे ठु भाई हुआँ फोन किहे रहा, हमार इंतजार करत है महतारी, हमहू 4 दिन पहिले जाए जानित है, हमहू जाब। अरे तो हथिया हम कुछ मना करी थे तहका रे, चली जाए, 2 दिन बाद चली जाए, नाहीं तो चल हमका खबवा पनिया दई दे, तब जो ना जाना। एक बात सुना सासू अम्मा, सबेरे से तो हम ही तैयार होत, हम तैयार होए के चक्कर में खाब पानी बनाए नाहीं पाएन। अब चली भिंडी काटी, हमार मेकअप खराब हो जाए, रोटी चूल्हा बनाई, आँखी में धुआं लागे, कुल जौन मस्कारा काजल लगाए ही कुल खराब हो जाए, बह जाए। तो कुछ मेकअप और कीमत समझा करा। हम जात ही और तू आपन किहू जवन करे खोए। हमरे मान के नाई न तोहारी चौवा चांगड़ गिरस्ती। हम राखी जाब तो जाब, जा बनवा और खा, नाई तो भूखी रहा। माई नहीं के तू का मरवैया कमा है। बस, जौन हैया कटऊ लइके जात है तुहे लादे, एकदम नाय कह पाए कि माई हमार काव खाए, काव कैसे रहे। 4 दिन पहिले तुहू जाती है, वो दुई जनी चली गई। आवे दे अब की तीनों जनी के तप्ता उतारी थे। वह तुहका सौंप के गई, मझिलका तुहका सौंप के गई, अब तू मर्दे के सौंप के चली जा। जाई थे हम, देखी थी तोहार, आवा लौट के तब बताई, यह घरा कामे आए, यह मनैवा कामे आई है। मनबढ़ होई गई सब जनी, इनका सबका जतना मूड़े चढ़ाए न तने चढ़त चली गई है। नहीं तो हम ही पागल हुअन जाती है इनके सबके पीछे, ये सब बड़ी बुद्धिमानी है। देखा था भैया लोग, अतनी रिस लागत है बूढ़ा के ऊपर कि पूछा ना, तिउ तिउहारे जाए लागत है मुँह बनावत ही। और ई सब कुल ई रायता फैला हमरे मर्दे जाती। अबहीं तक हैया कटऊ साइकिल लइके लौटे ना मांगे के। आइ गए होते तो अतना बूढ़ा ना चिल्लाती। और चुप्पे बैठाए लेते, लइके चल देते। रहतो हम बताइ देते जाए के कि अम्मा हम इनका लइके जात ही राखी बंधावे। दुअरवा दंगा करती, रहतो हम ना करिहे। लेकिन कुल ये है मनई की वजह, जौन कहा जाता ना कि अपन मर्द सरियारी के ना रहा तो मेहरारू के झेले के पड़त। हम तो जाबे, आवे द हैया कटऊ का तब बताइबे। अगले भाग में आप सब देखिए कि हम राखी साइकिल बैठ कैसे जाइत है। इनका पलवार भर का बनाई खवाई, साल भर नहीं छाती बैठी रही। अब तू जब नैहरे के त्योहार पर जात यह मेरे असल मुँह बनावत है कि पूछा ना। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिहैं। हाँ, नहीं तो अब अगले भाग का इंतजारो करिहैं।